देखा तू अम्मा, देखा तू, देखा दुआरे सूट बिकाय आवा रहा है फेरी वाला, त लइ लीना। देखा कहबित की लागित अम्मा हम पंचे, दीदी कहबित की लगती, जबरदस्ती दीदी कहिया खरीदवाई दीन ना, दीदी तो लेतिन नहीं रही। हम कहिन पहिरा, हमार अम्मा अब जिंदा है। अरे बहु मस्त लगतू, बहु नीकी लगतू, सुंदरी मुंदरी लगतू हमरी बिटिया, लगतू कि हमरी बिटिया आइ हो। अच्छा अम्मा, या कहित रहन कि जौन है फेरी वाला दुआरे खड़ा हवे, तो हम लइ लीना। और 1200 के हमारा है, और जौन है कि 1500 के उनका दीदी वाला है। तो कहित रहन कि जाओ, पैसा दइ दिए तो दइ आई जाए। हाँ, बरे हमार अम्मा जिंदा है, हमार अम्मा खुदे बत्ता सब कुछ कर दिया था। हमरी पंचन खातिन कौनो जरूरत नहीं कहू का हाथ फैलावे का। बहुत बढ़िया हमार अम्मा, ये भी कि तो अम्मा कहू के ना मिली है पूरे दुनिया संसार मा। अरे मोर बच्चा, मोर बेटवा हो, कतनी तारीफ, कतनी बिटिया हुए तो ये भी के हुए। अब पतोहिया ससुरी कबो कबो तारीफ ना करिहैं कि भाई हमारी जौन है बुढ़िया सासु एतना हमका पंचन का मानत जानत। एक बिटिया तो रहती जौन एतना अपने महतारी के ख्याल रखती, तारीफ करती है। हाँ तो वह कहित रहन अम्मा हो, पैसा दे देतू तो जौन है कि जाए तो दे, जाए फेरी वाला दुआरे खड़ा है। हम तो खुदे कहित रहन कि अम्मा लियो ना बे, जौन है अम्मा कहिया परेशान वरेशान ना करो, पैसा वैसा ना खर्चा करवा, मगर ई शकुंतला जबरदस्ती लइ दीनी, तब का करी अम्मा? अरे भले करिस, नीके करिस शकुंतलिया, पहिरो, जब तक हम जिंदा हन पहिरो ओढ़ा खूब मन के चटक मटक। जही मर जाबे जही देखा जाई, जब तक हम जिंदा हन, जब तक हम पहिरो ओढ़ो बिटियन कहिया। हाँ तो यही नाते अम्मा लइ लीना, हम कहन कि अब हमारी अम्मा जिंदा खुदे खर्चा खराबा दिया था, तो अम्मा 1500 का हमारा है, और जौन है कि 1200 का इनका दीदी के, 1500 का, 1200 का हमारा है, तो पैसा दे दिया तो दे आई जाए। अरे दई थे, पैसा दई थे, देखो हलबुलाओ ना, आ देखो तुम्हारी खातिन स्पिरिट मंगावा दुई जन खातिन, ये देखो हरियर हरियर बोतल रखी है, स्पिरिट पियो। अब गर्मी पड़े लागी ना तो स्पिरिट पिया करो। ये देखो स्पिरिट रखी है, हम कहन तुमका पंचन का प्रसंग आई, अपना ठंडवा लियो, शरीर ठंडवा लियो थोड़ा। अरे अम्मा, हमहू पंचन का स्पिरिट बहुत पसंद आवत है। हाँ तो वह है, ये खातिन ले आन, पी लियो, पी लियो। अरे अम्मा कुल छोड़ा, रुपया दिए, रुपया। नहीं बन भौजाई लोग आ जइहैं तो यह कहिहैं कि देखो जौन है कि अम्मा खरीद के दिहिनी। असमा भौजाई लोगन से कह दिया कि अपने मनसवन के कमाई लगान है। देखे बड़कई जीजी, देखे दुई जन कहिया कैसे सूट चमक के खड़ी है। ये पक्का बुढ़ी वाली ही सोई, बुढ़ंची बहुत काटक है। अरे हम पैसा बिल्कुल दिया भाई, दुआरे खड़ा है फेरी वाला भाई, देख हम पैसा दे, तुम वही के टेंशन ना लिया। आ स्पिरिट पिया, स्पिरिट देखा तुम्हारी खातिन ठंडा मंगाइन स्पिरिट। वो देखा बुढ़ंचा का स्पिरिट मंगाइन, हमारी पंचन खातिन बुढ़ंचा कबो ना स्पिरिट मंगाइहैं कि हम पंचे खेते हारे मेड़े से आए थे काम धंधा करके धूपे छाहे मइहाँ कि एक बोतल स्पिरिट मंगा के दे दिए तो गटर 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 कुब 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 पी लई। हाँ जीजी, आ टिटियन खातिन स्पिरिट मंगाइन। अभी देखा उनका तो देखा, बड़केऊ जनी का देखा, बड़केऊ नंद का। कल तक का मुंह बनाए रही कि हमार मनसवा कूटी सी तौन चली आए ना, आज दांते कहती, दांते सूट पा गई तो पक्का बुढ़ंची पैसा दी। हाँ, कहा तो है कि अब देखो हम पैसा दे उबे। अरे अम्मा, हम कहित कि पैसा दे दियो, फेरी वाले कहिया हम दे आई जाए। कतने क्या रहा तोर, कतने क्या रहा शकुंतलिया, कतने क्या रहा? दोनों जन के कतने पैसा भइए? अरे कहित तो है अम्मा कि जौन है कि 1200 के हमारा है, आ 1500 के दीदी क्या रहा है। ओ हाल, अतना महंगा तो हम कबो जनमत जिंदगी में नहीं पहिनेन दैया रे दैया माता जी। अरे हाँ, अतना महंगा तो हम खुदा नहीं पहिनेन। अब बियाह के बाद ही बुढ़ंचा एक साड़ी लई देती तो साल भर पारी करा देती दुइन साड़िन मइहाँ। इनका देखा 1500, 1200, कतने भए जोड़ हुए जन, कैलकुलेशन कर, कैलकुलेशन। मनिया 1200 औ 1500, मनिया 12, 12 औ 25, 26, 27, मनिया 2700 रुपया। दादा रे दादा, हम बेहोश न होइ जाए बड़कई जीजी, हार्ट अटैकवा ना आ जाए हमरे। अरे थमे रहो, थमे रहो बड़कई जीजी, मंझिला जीजी, टकवा ना आवे दियो, टकवा। सुने रहो, सुने रहो खाली। अरे दे दियो अम्मा, दे दियो, निखार के दियो, कहाँ रख्या पैसा वैसवा? निखार के दियो, दे आई जाए, नहीं तब भौजाई लोग आ जइहैं तो तुम्हारा चोला चट लिहैं, हमारा चोला चट लिहैं। यहाँ कहिहैं कि देखा अम्मा पैसा देती इनका पंचन कहिया, सब कपड़ा लत्ता खरीदे कहिया। अब फिर जाके बेरी साड़ी तो तुमसे ले आबे, नहीं सूटे कहिया जान जइहैं साड़ी ना दिए दिया है फिर। अब वो तो तीनों जनिन से ले आबे साड़ी अब जाके बेरी। अरे तीनों जन के पतोहियन का मार गोली, वही साड़ी ना दिया ले है, हम दियाबे ना, हम दियाबे दुई जन का दुई दुई साड़ी दियाबे। अबे कहाँ चली जातू, अबे तो महीना भर रहबे करिया, होली होली करके तब जायो, हम विदा विदाई अच्छे से दियाबे ना। हे माँ, माता जी, बताओ ले भला, 1500, 1200 सूट, और फिर ओके बाद जाके बेरी साड़ी। अरे दादा रे दादा, हमार तो कान खड़े होइ गए बड़कई जीजी, कहूँ हम बेहोश वेहोश ना होइ जाई। अरे होइ जाई तो पानी छिट्टा मार देबे, टेंशन न ले। अच्छा अम्मा, हम का कहित, हम बूटी फूल तो लगता है ना, तो हम का कहित ना कि बेटौना का बाप कहिया फोन लगाई और वही का दिखाई कि हम देखो कत्ती बूटी फूल लागे, तो हमका अब की मारी ना, दुलराए लागी हमसे। सुने बड़कई जीजी, सुनियो, मने बूटी फूल लगती है तो इनका मनसवा मारी ना, वीडियो कॉलिंग करे जाती। हाँ, सुने रहो, सुने रहो, मजा लियो खाली, सुने रहो। करो बच्चा, वीडियो कॉल करो, वीडियो कॉल, हमहू सुनी। शकुंतला, अपना फोन निकालो जरा, हमरे फोन में रिचार्जवा नहीं, अपन फोन दियो। अच्छा ठीक है दीदी, देत। ज्यादा ब्यार तक का ना बतलाएब कि अब हमहू के दुल्हा से अपने बतलाए के है, और नहीं बैटरी खतम हो जाई। ये गाँव का जनी कौन सा है कि एमा लाइटे नहीं आवत, हमरे ससुरी में यहाँ बढ़िया लाइट रहत। हाँ, दिया शकुंतला दियो, बतला लिया, बूटी फूल लागत है ना। लिया दीदी, लियो, मिलाई दी ना, बात करो जीजा से। जीजा देखा वीडियो कॉलिंग पर बैठी हैं। हेलो, हेलो बेटौना के बाप, देखा हम बूटी फूल लागित है। ओ देखा हबड़ियाऊ का, देखा हबड़ियाऊ का। का बूटी फूल लगतू? दांत चमका रहे हो, कौन बूटी फूल लगतू? अरे बच्चा दमदाऊ, अरे पाहुन, हमार बिटिया का देखा सूट खरीद के दीना 1500 के, देखो नीक लागत हमार बिटिया। अच्छा, तो तुम्हारी अम्मा बतलाई रही कई? हाँ, सूट खरीद के दिहा, नीक लागत है, मगर हबड़ियाऊ से अपनी कह दिया कि दांत थोड़ा बंद कर लीन करे। अरे जीजा, दीदी तो लेतिन नहीं रही, जबरदस्ती हमहिन खरीदवाएन है। शुक्र मनाओ हमारी, हमहिन खरीदवाएन, नहीं तो दीदी जौन है लेतिन नहीं रही। हम कहन पहिर लियो, नीकी लगी हो। हाँ, यह खरीदवाई छोटकी, नहीं तो हम लइते नहीं रहन। हम कहन चलो अच्छा शकुंतलिया कहत अतना पीछे परी तो लइ लई, अम्मा दिहिन अम्मा गिपटा। हाँ ठीक है, नीकी लगतू, यह बतावे खातिर वीडियो कॉलिंग करवाए, और कौनो काम हो तो बताओ। अरे कौनो काम नहीं न, अबे तो होलिन तक का रहबे करबे फिर, कौनो जरूरत नहीं न, अबे तो लई वई जाए कहिया, अपन काम धंधा देखो खेती बारी का। हाँ बच्चा पाहुन, और एक बात और कहे के रहा पाहुन, थोड़ा लड़ाई झगड़ा ना करा करो, और शांति से रहा करो पाहुन। देखो अपन घर, अपने घर का मनई काम द्यात पर ये मुसीबत में यहाँ, आ कहू के कहे में ना परा करो बच्चा हो, अम्मा अम्मा के अपने कहे में यहाँ, कहू के कहे में यहाँ। अच्छा, अपनी अम्मा का बात ना सुनी, मतलब तुम्हार बात सुनी, तुम्हार पंचन का। जो बतावे को है जल्दी बताओ, हमका काम है, रखो फोन। अरे जीजा, तनिया गुस्से में काहे हो? थोड़ा कबो कबो दिमाग ठंडा करे रहा करो। स्पिरिट पी लियो जीजा, स्पिरिट। देखो हमारी अम्मा स्पिरिट लाई, हमका पंचन का ठंडा पियावती, तुमहू पी लीन करो, थोड़ा दिमाग शांत रखा करो। इनसे पूछो पहले ना, अपनी दीदी से पूछो ना पहले, यहाँ कौन करिश्मा करा करती है? रोजे तो लड़म लड़, लड़म लड़ लगाए रहती है हमारी अम्मा से, तो इनका पिटवा है ये। चलो ठीक, अच्छा रखो फोन। यही तना चाहिए इनका पंचन का, यही तना चाहिए। कुटी काड़ी जाती तो बहना तो नहीं सुधरती कि अपने भौजैवन लोग का परेशान ना करी जाए। देख लिहो अम्मा, देख लिहो, तुम्हारे समनवा यही तना कहा थी, तो सोचा जब हुआँ अकेले रहित होई तो कतना मारत होइहैं, जब तुम्हारे समनवा यही तना कहा थी कि कुटबै। अरे दीदी, तुम टेंशन न लियो, काहे कहिया रपट लिखवाई दियो कि एफआईआर करवाई दियो? अरे बहिनी, वह तो नहीं करवावा करवा जात हमसे कि बेइज्जती होई, बदनामी होई पूरे गाँव में। यहाँ मनई कही फलाने के बहुरिया रपट लिखवाई आई, कंप्लेन कर दिहिसी। हमारी सास के गलती, हमारे मनसवा के गलती थोड़े को देखी। अरे तुम टेंशन न लियो बिटिया, कुछ तो उपाय करबे करबे, सुधर जइहें दमाद, सुधर जइहें। अबे लड़िका बच्चा थोड़ा बड़े बड़े हुए दियो, सुधर जइहें सब। यही समा अम्मा ना कुछ पहिरे का मन करे और ना तो कहूँ जाए का मन करे, का करी? नेवता पाती आए, अब देखा मौसी खिया से आवा रहा नेवता, बिटिया कहिया रहा, तो नहीं आए ना। और तुमसे सबको पूछतो रहा वही। हाँ बच्चा, सबको पूछत तो रहा, यह कहत रहा कि बड़कई जनी नहीं आई, बड़कई जनी। हम कहन काम धंधा में यहाँ परी हुई हैं, ना टेम लाग होई उनका। यही से अम्मा, यही से कहूँ आवे जाए का मन नहीं करत। हमारी रिश्तेदारी में परत तो उनका वैसा वैसा है टेम नहीं रहत तुम्हारे पाहुन का। उनकी रिश्तेदारी में परत तो दौड़ के लपक के रसगुल्ला खाए आवत है, मगर हमारी रिश्तेदारी में परी तो हमका कहूँ नहीं ले जाती। अच्छा चलो आओ बैठो आए बच्चा, चलो स्पिरिट पियो, और दिमाग अपन ठंडा करो तनिक। हमार बच्चा परेशान रहत है। यही से अम्मा, यही से हम हियाँ महीना 2 महीना परी रही चली आई तो का करी? हियाँ भौजैया लोग नहीं समझती कुछ। अब बुढ़ंचा जौन कहती हमका, हमारी सास जौन कहती हमका, ये का बात बर्दाश्त नहीं हुआ अम्मा हो, हम तो लड़े लागी थे। अब वही में यहाँ बेटौना का बाप मार दिया था हमका, मारी बैठा था। लड़ा ना करो बच्चा, तुम थोड़ा सबर संतोष सबूरी करा करो। नहीं लड़वाओ बूढ़ा, लड़वाओ। रुपया दियो अम्मा, रुपया। जाई हम, जौन है फेरी वाला खड़ा है तनी देर से, पैसा दे जाए। चलो बड़कई जीजी फूट लीन जाए, नहीं यहाँ कहिहैं कि परधी लगती। हाँ चला चला, नहीं देखिए तो यहाँ कहिहैं कि परधी लगती, हमारी पंचन की बातें सुनती। का कहू डेरावा जात का?